जब से ट्रैक्टरहा आए, जब से चक्की क धंधा हमार बंद होइ गए। नहीं बढ़िया चक्की चलत रहा, 10 रुपया कमात खात रहन। का बताई हाल, कौनो गाहकियो नहीं मिलत है, केका कबाड़ सबाड़ बेच दी। का ये चक्की में बाझ है तू हमेशा? तब का करी? दिन रात यही चक्की में बाझ रहबो, बाहरे ना सोचबो कि जाए कुछ कमाए लाई। अब बाहरे बचपन से नाई गए हैं तुहें छोड़ के, तो अब जाई परदेस? एको गाहकी आवत है, सुबेरे से ही लाग रहत हो। अब जब से ट्रैक्टर वाले आइ के गाँव गाँव घूमत है, तो कहाँ गाहकी आवत है यहाँ? तो मने ऐसे घर के खर्चा चली? तब का करी बताओ? मने ये हमार भैया एक ठो सूट दे दे रही है, दिन रात पहिने रही थे यक्के कपड़ा। हाँ, वो बतिया तोहरे तो सही है। बिलगात ना कि लाके एक ठो साड़ी दे दिए। अब साड़ी कहाँ दे दी जब पैसे होए नाई? तो जाओ कमाओ ना देश परदेश कहूँ। अब देश परदेश नाई गए हन, हम ना जाए पाई तुहें छोड़ के। हाँ तो ना जाओ, ही घर में रहो, और हमार जीव जो कच्चा भय ना, तो ये हम छोड़ छाड़ के भाग जब कहूँ। रहो भाग जाबो? तब का? जब तू कपड़ा नहीं पहनाए पाए तो तेरे साथे रहे कौन फायदा हमें? मने नैहरवे जाबे कि कहूँ अंते चली जाबे? अब वो कोनो पता ना है कहाँ चली जाब। हाँ। तब का? अच्छा रुक जा, तै खटका ना कर। काम अब खटका पैसा हम कमाब, चाहे जौने जुगाड़ से कमाब। हाँ, कमा के लेके आओ, नहीं तो हम नहीं जानते हाँ, फिर। मगर एक बात और है। का? हमें कुछ तहूँ करे के परी। हमें? हाँ, जौन मेर हम बताए, जौन मेर तैका करे के परी। हाँ, तो और पैसा अब हम कमाब। हाँ, ठीक है। हाँ, ई चक्की पक्की छोड़ दीत है। हाँ, ये कुल छोड़ दियो, जब केहू अइते नहीं तब का करबो? वो कोनो फायदा ना है, दिन भर यह ताकित है, ओकरे कौन घत की कोई आइ जाए गठरी लेके, दिन भर कट जात है, कोई अउते ना है। तब? चिंता ना करते हैं, हाँ। तै घरे रहो। अब घरे ही अब रहबे हम जाइत है, करते। जुगाड़ लगाइत है, अब तै का एक बताइत है। हाँ, ठीक है? ठीक है, हाँ। जाओ। बड़ी खटका है, का बताई हाल यार। ए चाचा, आय? कहाँ जात हो? अरे जात रहन गोबरे, अब ना कहा कुल हाल बहुत खटका है हम्मे यार। अब वो तो हम जानते हैं मजबूरी है, तो चला जाते, हम तो कही तो शहर कहर कहूँ। अब शहर पहर मेहररुआ छोड़ के बोनाई गए हैं ना, नाई मन कहत है। नाई मेहररुआ और वही लड़के बाले कौन आए हैं? मेहररुआ और जुग जमाना नाई ठीक है। हाँ, तब यह सोचित है कि जाई, अब्बे मेहरारू जात, मूड़ घूम जाए, यहाँ लंग वहाँ लंग चली जाए, तब फिर कहाँ इतना फिट मेहरारू पाई भाई? ना, तब घूम तो जाबे करी, कोनो पे झिटके उटके दिए ना रहे के बात जानते हो। यह मतलब, तब उहे सोचना है कि यहीं कोनो जतन करी। तो का भाई, चक्की उक्की लौड़े मिल गए? बे, एको गहकी ना आवत है यार। हाँ। हाँ, पूरा दिन बैठा रहो, ता का करो ऐसे, एक गहकी ना कोनो तेल पेरावे आवे, ना कोनो गोहूँ पिसावे आवे, का करी? कोनो है जुगाड़ तोरे पास कि सोचे ना ढाबली खोल ली पान है के? लेकिन कहीं ना पैबो भाई, हमरे हिसाब से। पनवा के ढाबलिया ना ठीक रही हो? वका ना आए कही था यार। हाँ। हम तो कही थे ना, तो सधुआए जाओ। बक सारे। तब वही कहना ना के सधुआए जाबे, तोरा अपन छलांग मेहरारू पाए हन। हमारे रिश्तेदार हो एक जने पे है, तब है ना उन्हें बतवाने रहे। चोदी इतना पैसा, पैसा मार गुह कह दीन ऐसे वह कह के। गुह कह दीन? हाँ, और चार तल्ला घर। मैं स्कॉर्पियो कार एक से एक ठो, वही सधुआइन के खाली। तो ढेर पैसा कमाए गए? चूतिया बनाए बनाए। कवन मेर के रे? अब ऐसा सधुआए के वो दूसरे से इधर उधर फंसाए के, इधर उधर कह के कुल काम कर लिया करो, पैसा ले लिया करो अपना। तो जैसे मान ले सधुआई जाई हम, हाँ। तो के जान पाई कि कहाँ साधु बैठत हैं, कहाँ बैठी उठी, कुछ कुट्टी उट्टी तो चाही, मंदिर चाही। हमहू का मिलाई लो ना, थोड़ बहुत हमहू दिया करो, हमरो खर्चा पानी चली। हाँ। और हम लइके अइबे तोहरे पास गाहकी। पक्का? पक्का। लेकिन अब यह है भाई, वो कुल खरीदे के पड़ी, तुम्हें हमरे पैसा कौड़ी है ना। अरे हम व्यवहारी हैं हमार। हाँ। हम उधारे ले अइबे ओका। तब का, तब तो फिट है। हाँ। वैसे के अरे एक ठू कुर्ता ले ऊपर के, एक ठू निचवा वाला ले बस, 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 बस। फिट मामला। बस। हाँ। और वो सब कुछ ना, अगरबत्ती उगरबत्ती काम ना आए। बस, अगरबत्ती ना, हाँ, वो सब कुछ ना आए। होका तो हैंडल कर ली हो। हाँ, जैसे वो जौन अमोक पेड़वा है, मोटका जानत हो बगियो कोरिया? हाँ, हाँ, हाँ। वही के लगा बैठते हो तो ठिकात हम वही लेके उतन कहा कि ना, अब इसी गाँव गढ़ी के बगल लेबो तो केहू जान वान के बताए नहीं, दिया। नहीं, यकंते चाहिए। हाँ, वही तो। वैसी मनई ना आवे। तब? हाँ। तब कहियो शुरू करा जाए। हम तो कहते काल से शुरू कर, हम जाई थे लिहा आई थे ही लागे कुल। तू जाओ ही लागे लेके आओ, हम काल तुहरे पास 12 बजे गाहकी लेके अइबे। पक्का? हाँ, पक्का। चल हाथ मिला। लेकिन मिले हो। मिलब वही हम। हाँ, तैयार रहो। बिल्कुल फिट रहब एकदम से। तै दुग्धा नाई, तनिक भर नाई, ई लागी कि बाबा नाई हुए। और चश्मा उश्मा लगाए रहो। बिल्कुल बढ़िया लगाई, फिट एकदम से। बस, चलो, ठीक। मूड़े पगड़ी, ये कुल बढ़िया पहिर के। ठीक, ठीक, ठीक है। जाओ। जाओ, लेके आई था। लौटा जाई था घरे हम। हाँ, ठीक है, जाओ। दुनिया के शादी हो जाए, लेकिन पता नाई का हमरे करम में लिखा, हमार शादी नाई हुई। का हो मिलान दास भाई, का हाल है? ठीक है भैया। अरे यार, शादी ब्याह ना होत है, रड़ुए रह जाब हमरे हो। उ रड़ुए रहे के परी भाई, जब होते नहीं तब का करबो? वह तो बैठा सोचत रहे। ए, परसों एक मिला आए रहा। हाँ। तो सार कहते तू करिया हो। अरे भाई, हमरे सथवे के रहा, ओकरे लड़का के शादी हो गया, ओकरे लड़का हो गया भाई, हमरे तो वैसे परा हन। अब 40 साल के होइ गए भैया। हाँ। अब बताओ भाई, तोरो नाहीं कहूँ ठिकान रे? मैं परसों आए रहा यार, बताए थे कि कहा थे करिया हो, और ज्यादा तू बुढ़ाइ गयो। नहीं तो बूढ़ तो होइ गयो असल में, यहाँ कैसे देखो दढ़िया उढ़िया पाके लाग तहार। अब यार, नाहीं भई बियाह तो का करी? नहीं, वो तो लूज हुई तहार अब। अरे, वो लूज वूज नाहीं हुई। हाँ। एकदम टनाटन है भाई। अच्छा, अच्छा। अब का करी भैया, यार, कुछ कहत नाहीं, बस रतिया के गयन है, वल के रोयन है 2 घंटा। तू रोए कहत हो? जय बारात लौट के आई थे, जय चक्कर रोई थे। तू रोए कहत हो? हाँ। अरे, अब रतिया में कौन कौन करम करे के परत है ना, मोबाइलिया दिया के कि का बताई? हाँ। का रे बिलान दास भाई? और हो गोबरे, ठीक है भैया। तो इनसे भड़वा भैंस का बतवात हो? कुछ नाहीं बतवात। कहाँ रही गोबरा? वहाँ अरे, आए घूमत टारा रहा हुई, और का भैया? ना, मैं तो तार शादी वादी होई गया? दो लड़के घूमत यार, तू शादी में परा भाई, का बताई? छोट है। अरे भाई, जब पैदा भए तो खुद जानी था। अब देखो। अरे, हमहू तो जानी था यार। कसम से बताई थे ना चिरौजी कि अब नाई रहाई थे यार, देख देख के, लेकिन अब का करी, होता ही नाई कहूँ। कोनो मेहरारू बैठा के लेके अरे, कोनो लूली लंगड़ी कानी होत तो कह लीत। का कहते, कोनो मेहरारुआ बैठा के अपन लेके जात है, तो जन्म के बान मारे भाई। अरे, हम एक दिना बेड देख लिहन, बेडा देख के रोए परेन भाई। बेडा कैसे देख के रोए दिही रे? अरे, वो कुल नाहीं समझ पाइबो, हम रोयन। अच्छा। बेडा के पौवा पकड़ के इतना रोयन है कि का बताई। हाँ। हाँ। खड़िया रहा हो। तो जैसे हम एक, चुप रहा भड़वा ना, अब हम एक ठो बात कही, करबो कि नाहीं? काहे रे? यह सदिये वाला हुआ। कौन शादी बात चाहे जोन करो बाबू। भड़वा तय रे। करबा यार, कोनो मेर बियाह होइ जाए। हमार कहा मानो ना, हाँ। तो एक ठो बाबा है। हाँ। चलो उन्हें दिखाई दो शादी। अरे तो बाबा कहाँ शादी का दिखाई दी भाई? तुम्हें लाड़ मरे। बाबा खुदे नहीं शादी करे रहा। बाबा जान के नहीं करत, हाँ। खुद ही बतुआत हो तू। अच्छा। तब का? तो कैसा रे? कैसा का मैं देखा थे, फिट करवा दी हाँ तुरंत। हाँ। बहुत जन के हमरे सामने, हम ही ले ले गए हैं यार, पता नहीं 10-12 जन के करीन। ना तो क्यों भाई हुए तो उदाहरण दियो। उदाहरण? हाँ। उदाहरण तुम्हें चाहिए ना, चलो ठीक है, जब ना अरे ना, सुन, बैठ बो यार। जब यार कही थे। काहे यार झटियात हो तू? जोखनक जानत हो? हाँ। मोटका धोधवा। हाँ, जानी था। वकर हम ही करवाए ना भैया। अच्छा। तब का? वाह। तब बहुत गद्दर मेहरारू पाई गई रे। गद्दर तो हइये ही। तो कह दे भैया, कौनो मेर होइ जाए भाई यार, एका कुल हमरे सबका ना देखत कि ना? हम जैसे कुछ कहा रहो, लूली लंगड़ी, वहाँ सब चल जाई ना। ना, जैसे करवाओ तो ठीक है, मिल जाए। अब यहाँ पैसा कुछ लागी ठीक ठाक। बा, पैसा चाहे जौन लागे भाई, हम सब लगाई दे। वहू के पैसा देख ले, यहू और के देख ले अब। तब कंफर्म है भाई। अब बाबा अगर करवाए दिन ना, हाँ। तो बाबो के हम देख लिया। हम में? देखे का तो हम एक बीघा लिख दिया। देखे ना साले, देखे, देखे तो देखबे करबो, पैसा दिए के परी। हाँ, हाँ, पैसा तो दियबे करब भाई, वैसो भी हम पैसा नहीं लागत। पैसा लागत है, इतना कुल गन्ना तो कब चलबो, एका बताओ, तू ले चली? अब टाइमिया हो तो यही लागे चली ना, हमरे नाई रहा है। ना बात तो सूरज ढल गए भाई। अरे यार, ढल के तो से ना मतलब है, चलो बाबू, अब यहीं है टाइम आधा घंटा। सूरज ढल जाते तो वो ना देख पावत है। यहो बात है। अब काल 11 बजे चलो, तो चलो लेके चली थे। और पक्का कंफर्म कर दी तुरंत। चलो ठीक है, तब 11 बजे मिली थे। हाँ, ठीक है। हाँ। हम हो अइबे भैया। जाओ बाबू ना। एकर सारे के हमें दुख लागत है यार। चल बा। नाही करवाई दियो यार। नहीं देखो हमार होई गवा ना तो ये तो जहर खाई ली सार। चल ठीक है भड़वा भाई, देखी थे कोनो मेर करवाई देब, लूली लंगड़ी तो चली। जा, जाओ। जाइत। ये सही कहा था। अरे करवाई दी, हमें लागत है, विश्वास है यार, कौनो मेर होई जाए, का करे के कि ना? यार, होई जात तो बहुत ठीक रहा भाई, बहुत परेशान है भाई लोग। हाँ। जाइत है ना, हम पैसा वैसा कुछ व्यवस्था कैली। हाँ, जाओ, जाओ भैया, भाई हम झंक ली बैठ के तब आई। झंक खाओ तू ये। देखा नहीं गोबरा हरामी साला, 100 रुपये कुर्ता और उई तहमत खरीदवाए, के जानी कहाँ हैरान है सार। अरे उते तो उनके मुँह मूत मारी हरामी साले के, एक गहकी नाई लावा, दोपहर होई गए। हाँ? ना खाना ना पानी ही बैठा हन। रुका रहे, आज अगर नाई गहकी लेके आए तो लटाई मुँह मूत मारब सार के। बाबा प्रणाम। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। का हाल है? ठीक है, ठीक। इन्हीं का लइका आयन है। अच्छा, अच्छा। जैसे बाबा इन्हों के कुछ कल्याण कइ दियो। कइ देते हो बाबा तो बहुत ठीक रहे। तो ये बाबा सिगरेट पिए थे यार तब। पहुँचदार है भाई। हाँ। हमार नाम बहुत लंबा है। का नाम? बिगाड़ू दास उर्फ सिगरेट बाबा। हाँ। हाँ। नहीं, असना धरौते हो। तब कैसे? बाबा बिगाड़ू दास सिगरेट। जब ना बे, वो गलत होत है। तब सिगरेट बाबा माने अब बिगाड़ू दास। ये मेर धरवा देबो, क्यों जाने यार हुआ। हाँ, ये में ठीक परी सिगरेट बाबा और बिगाड़ू दास। हाँ। हाँ, नाम लंबा है बच्चा हमार। अच्छा। कहाँ घर है आपका? नाई चाहिए हम। अकिल कटवा। अकिल कटवा? अच्छा, अच्छा। गोबरे, मैटर का है इनके? काने बताओ। मैटर काने में अंगुरी पेलो। हाँ? अंगुरी पेलो काने में। ऐसे इन्हें मैटर वहा है मेहरारू वाला, और इन्हें जितना लूट पाओ लूट लियो। चुप रहो, फाजिल बात ना बोलो। पैसा बहुत है करे। अच्छा। हाँ। खोलो, खोलो। हाँ? बताओ बाबा। बाबा, एक फूंक हमहूँ मार ली। नुकसान करी बच्चा। हेम्मे सब जड़ी बूटी मिलवा है। अच्छा, अच्छा। हाँ, ई पीत है, दिमाग काम करत है। बताओ, मैटर का है तोहार? बाबा, हमरे साथ एक जतरा रहे। अच्छा। सबके शादी ब्याह होइ गए, लड़के होइ गए उनके, लड़कन के ब्याह होइ गए, नाती होइ गए उनके। हाँ। लेकिन अबहीं तक हम रंडुआ हन। शादी नाहीं भय तोहार? हमहीं का देख लो बाबा, बगलिए बैठा। अरे बच्चा, कल्याण होइ जाए, बेफिक्र रहो। बाबा खात तोहरे खोपड़ी घूम गए, जान लो कल्याण है। हाँ। हाँ। बाबा, हथवा तू धई दियो तो हमरे दूसर में लागेला, केतना जान लो कि हम मरा जाए थे शादी कइके। हाँ। हाँ। तब तू मेहरारू एकदम फिट पैबो। हाँ। हाँ, एकदम कबूतर के बच्चा पैबो। तो तुहे खातिर इंतजार करत ही बैठी हो। कबूतर के बच्चा के बात करे हो तो हम अइबे न करी यार। मेहरारू मतलब सुंदर सुशील। सुशील? गोरहा। अरे एकदम। बढ़िया गाल टमाटर, हाँ। बढ़िया है, फिटनेस एकदम एक नंबर। अरे यार, तोहरे आदमी बात कर तो सब्जी उब्जी बात काहे करत हो भाई? ए बाबा, जाहिल है का? सीधा सीधा बताओ। हाँ, जे सीधा कौनो बात बताओ, तोहरे टमाटर और कबूतर का बच्चा। जैसे बाबा कहे मतलब है, कौनो कमी ओम्हा ना रही, माल एकदम फिट रही जौन मिली। हाँ। हाँ, बस। अच्छा। मेहरारू तो बिल्कुल फिट पैबो। अच्छा। इंतजार करत ही बैठी तोहार। कहाँ इंतजार करत ही? चल देखी। अरे भाई, हम बताइब जहाँ जाओ। फिर से काने में अंगुरी पेलो तो बताई। मेहररुआ कहाँ से लइबो? हाँ? मेहररुआ। नाहीं तोरे अंजाद मा ही एक्को? हमरे अंजाद मा कहाँ, बहाँ से हो पकड़ के? तब कहाँ ठिकाई भाई? अब कौनो जुगाड़ करो। अब लगाओ चट दे जुगाड़, नाहीं तो मामला मिस होइ जाई, गहकी फिट मिला है। अब बुरा मान जाबो तू। का हो? खोली हो? रुका यार। नहीं, लबलबान हो तू। अपने मेहरारू कहिए। बक सारे हरामी। मने अपने मेहरारू क हम भरभंड करब? तब वही कहन रहा। लबलबिहा है पकड़ पाई जैसे चाप दी। चूतिया घत बात करत हो तू। तब अब्बे चला जाई, वतना मोटा गाहक है भाई। आय? वका कुछ बोली हो? अब चुप सारे, कहते पियल, पियल, पियल अंगुरी, पियल। जब वो कहा थे पियले रहा, तब काहे तू निकाल लिया थो लबलबान हो? ले जाओ भाई, टाइम लागत है साले। गहकी बिल्कुल फिटे ना। गलती करो बाबा। हाँ? माफ करो, माफ करो। माफ करी? हाँ। बात ई है, करबो कि नाय? लौड़े मिल जाबो, जाने रहो फिर। हाँ। अरे, उ कुल नाय करे का भाई। खाली वैसे बात वात कराए दियो बस। अच्छा, अच्छा। पैसवा लूट लिया जाए। चलो, ठीक है तब। खोलो, खोलो। आय? फिट होइगा, फिट होइगा। अच्छा। तो फोटो वोटो जैसे धरे हो बाबा? हाँ, फोटो या बाबा हो तो दिखाई दियो। फोटो है। हाँ, हाँ। देखी, कहाँ फोटो या? अरे, बहुत तू लबलबिहा हो। मोबाइलिया मने ऐसे धरे हन। अरे बाबा, हम जानी यही मुँह ने हो। मुँह ने होबो। मने मुँह ने वाला चीज है जौन मुँह ने हन कि मोबाइलिया मुँह ने, जेबी में धरा जात। अरे बाबा के खाली कारनामा बड़ा बड़ा, ऊ ना बड़ा है। अच्छा। बताओ बाबा, बताओ। फोटो या जैसे धरे हो तो दिखाओ। फोटो दिखाए दी थे ना। हाँ। लड़की एक नंबर मिली तुहैं। हाँ, पैसा लागी बल भर भाई। कितना हो? हाँ। हाँ? अब कम से कम 11,000 रुपया तो ऐसी चढ़ावे के पड़ी बाबा का। हाँ। और मेहरारू का जवन लियो दियो भैया, वो तो तोहार मर्जी। वो तो ओकरे लिए तो हम खेत बेच देब, ओकरे ना। हाँ। हाँ। तो अपन खेत बेचो चाहे घर बेचो चाहे जाने बाबा कहीं चढ़ाए दियो कुछ बचाओ। बस 11,000 चढ़ावे हम। फोटो ये दिखाओ। अरे। अरे काहे धाधा हिस रे? वो अंदर फोटो है भाई, अबहीं होका हिसाब तो फोरे के परी भाई, ईंटा लेके आओ। ले जा भाई गोबरा, दिमाग खाए वाला। भाग, भाग, चल, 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 चल अब। अरे बाबा, माफ कर, कुछ नहीं मेहरारू, गलती हो गई, कुछ नहीं मेहरारू है नहीं हमरे पास। जाहिल हन हम, नाहीं जानी, हम जानी फोर के निकाले के परी बाबा। फोर के निकाले के परी, मने कुल फंक्शन में अंदर फोटो है कि वैसे? हाँ, फंक्शन में। तब और का? तब दिखाओ। देख लियो। अब साथ देखो का चिदोर चिदोर देखत है। चिदोरो ना भाई। अरे तोहरे मेहरारू हो कुछ तो। देखे दे सारे। हाँ। देखे का कह दी। चलो ठीक है, ठीक। फिट है? वका सारे का देखत ही रे? ई एका देख रहन जूम के, कैसे बड़ा गला के सिलावे चाहिए, नहीं तो ई तो ओल्ड और जब तू ले जाओ तो का ले जाओ, तू बड़ा गला के सिलायो, चाहे ले जाए के हियाँ तक सिलायो, तोहार मर्जी है। चुम्मे 5000 बढ़ गए भाई। अरे, ई कौन बात? हाँ, पहले बताओ चाहिए मने भाई। तू चुम्मा काहे पहले ले लिहो? वैसे चुम्मा मिलत है? वाह। चुम्मा लिहो 5000, अब 16,000 होइ गए। अब मंजूर हो तो कहो बात आगे बढ़ाई। पहले बता दो रे, कुछ फिर करी बढ़ा अब नहीं, नहीं, अब कुछ नहीं। अब देखबो तो 5000 और बढ़ जाई। अब देखे उतना जूम मार मार देखे। अब बताओ आगे का होए चाही? अब का होए? सिगरेट दास तू कहा यार, सिगरेटवा पियला था मुँह। सिगरेट दास बाबा होई तब सिगरेट ना पियब, का पियब? गांजा भांग पी? नाहीं, नाहीं, सही कहा तो बाबा। तब का? ऊ तो बतिया हम भूलिन गए रे, भणुआ कहाँ चला गए? ओका सारे तो हमरे यादे ना रह गए। पिछवा आवत है, लेट हो गया। एक मिनट और रहा बाबा ना। हाँ। का मैटर है उनका? उन्हों क्या है? मेहररुआ वाला? हाँ। लेकिन हम ऐसे, हम ही करब जौन दिखावा पहले। हम कही थे 1000 जन का ले आओ। हाँ। 1000 लड़की मिली हैं। हाँ। 1000 मिली। हाँ। और माल एकदम फिट। शक्ति है हथवा में यहाँ। शक्ति से ऐसे बनाए दिए लाखों करोड़ों मेहरारू। अब्बे कहो तो है, अब्बे कहो तो है मेहरारू बनाए दी। नहीं, नहीं बाबा, हाँ? मेहरारू नहीं तो हमें ले जा कौनो ठास दी। ठास दिया वो का तू जानो। नहीं तो हमें मेहरारू नहीं बने। ऐसे तो बाबा मामूली समझे किरेट दास का। अब बाबा कुल हटाओ, हमें आगे के बताओ, कौन मेर का करेगा? अब आगे कुछ नहीं, 16,000 रुपया चढ़ाओ। हाँ। और काल 12 बजे तोहरे मोबाइल पर फोन आई। हमरे लगे अपन हाँ, फोन? अपने फोन आई। हाँ। हाँ। हेलो, 20,000 ले लियो, लेकिन आवे चाही फोन बाबा। तब और जल्दी आ जाई। 4,000 अपने खुशी से दी। और बेचैन हो जाई तुसे बात करे खातिर ऊ। ऐसे रतियो के मिलाई बतवाई हो बाबा। चाहे जब बतुआओ, पल भर बतुआओ, बलाइक मिलो। अब कलिया तो, हाँ। कलिया बाबा एकदम खड़ी दोपहरिया में जब वह सूरज लह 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 लह। हाँ, बिल्कुल। पहला फोन वही टाइम पे आवत है। खड़ी दोपहरिया में ना? हाँ। तो हम बिछा उछा खटिया वाला रहा अगोरा। बस, बस। अब अगोरो चाहे खड़ा होइके अगोरो, चाहे लेट के अगोरो, तोहर मर्जी। हाँ। हाँ, मगर फोन तोहरे लगे आई। तब ठीक है बाबा। और तू बेफिकर रहो, और बलाए के होते बात किहो, लिहो दिहो, ई है कि लबलबायो ना, पहले छुयो छायो ना। का लिया? बातचीत करो, हाँ। पैसा कौड़ी लियो दियो। हाँ। और तू का सोच गयो भाई? लियो कहाँ? देहे परी। अपन सोच सके थे, जो सोची। वो बात ना सोचो। हाँ। और ज्यादा जैसे खुराफात ना किहो तू, सही ढंग से रहो। हाँ, जब वो शादी होइ जाई तोहार होके, तब वो आगे मामला बढ़ाई दी। वो वाला। हाँ। समझ पाया हो? समझे, समझे। चलो, चलो तब। ले जाओ। ले जाए थे बाबा। हाँ। बाय ले। खुश रहो, कल्याण हुए। नमस्ते। बहुत बद आदमी ले आयो तू। चलो, गलती माफ करो, हरामी। मने बिचले गोड़वा काहे धइल ही समारू? हरामी है साला, वहीं ज्यादा आशीर्वाद मिलत है ना। हाँ? वहीं ज्यादा आशीर्वाद मिलत। गोड़ ऐसी है, धरत ऐसी है। अच्छा, अच्छा, ठीक है, नमस्ते। चलो। खुश रहो। चौदह कहाँ की सारे के जानी कहाँ से आई जात हैं, 20,000 दई गए सार। सिगरेटो ना है बुताइली, दूसर गहकी अइहैं तब का पियब भाई, नहीं बगत जाई, तू ये ठुलाया ना हो। पैसा कमी रहा, अब तो होइगा गबगबे पैसा, अब नाई चिंता है बुताई भाई। अब हम जान घरे जाए परी, अब नाई आई गोबरा, गहकी पाइस नाई लागत है हम्मे। पाए लागी बाबा, पाए लागी। पाए लागी बाबा। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। का हाल है? ठीक है सर। सिगरेट, हाँ। तो बाबा सिगरेट पिया था हो? तब भैया पहुँचदार है। बाबा आम चुसबो, आपका खरती लाइन रहा। नहीं, आम नहीं खाबे हम। हाँ। नाम हमार है सिकरियट दास उर्फ बिगाड़ू दास बाबा। बाबा की जय हो। जय हो, जय हो, जय। बिचला गोड़ ना धरो, गोड़ हिया है। नाई जल के राख हो जाबो, जुरते भसम हो जाबो, राखी हो जाबो 1 मिनट में। यही धरब, यही धरब। हाँ। बाबा देखे ना तो लुंगी तान दिए। आय? नहीं। खुराई लगा के बांधे हन्ने। तब तो ठीक है। तब वो हम फिट के आए हैं। बस, बस ये सारे हरामी है, दो कहाँ मिले दोनों। दोनों बिचले गोड़वा धरत हैं। ये सारे जैसे लबलबहा हैं दोनों। अब कंट्रोल रखे तो। का मैटर है तोहार? बाबा, वह रहा कि बिहावा नाई हुआ था हमार। बिहावा नाई हुआ था? हाँ। मने तो 55 साल के उम्र होई के तोहार बिहावा नाई होते, कुछ कमी हुई तोहरे अंदर? 40 साल के हैं बाबा। अच्छा, अच्छा, तो 40 साल के काहे नाई बियाह भया? देखो, 18 साल के दो लड़के घूमत हैं। तब वो देखे में ज्यादा नहीं, हम तो भर करिया पर जाई था। अरे तो करिया मेहरारू ना है दुनिया में। नहीं बाबा, आजकल जनता हुआ कुल देखा जात है। बाबा नाई करिया है, बाबा का आगे पीछे मेहरारू घूमत है। तब आप पहुँचदार हो बाबा। छिनरईपन काहे बतुआत हो? आ? छिनरईपन ना बतुआओ। गलत बोल गया नहीं? तब। अच्छा ठीक। ठीक ठाक बा। तब बाबा, मने ई बताओ, कई बियाह किया हो? के? तू ही। बिल्कुल एको शादी नहीं, बाबा के मेहरारू कौन काम है? अपने हाथे बनाई पाइत है। और मेहरारू का हमें कौन काम है भाई? अब अपने तो कहा था कि आगे सब बात बोले को तो चला जाओ हमरे ऐसे। अच्छा, नहीं बोला। हाँ, शुद्ध बात करो इसी। तो मेहरारू के चाही, करिया गोरहर? हमें गोरहर चाही। अच्छा, बिल्कुल फिट? एकदम टकाटक। हाँ, तो पैसा कितना लायो है? पैसा? हाँ। पैसा आपन बताओ कितना लागत है? हाँ? चार्जवा कितना है, का बताओ बस। ज्यादा बताओ। 21 कह दी। बहुत मोट है। अच्छा। 21 ना, 31 कह दियो। अच्छा। हाँ। तो मेहरारू तुम्हें मिल जाई। कैसे मिल जाई? अरे बाबा के शक्ति से मिल जाई। अच्छा। हाँ। हम जानी वैसे कहूँ रास्ता में चलत रास्ता चलत मेहरारू मिलत ही? अरे कौन पता बाबा, शक्ति मार दे, को प्रकट हो जाए। बाबा बनइहैं मेहरारू तोहरे लिए, जस कहबो जस बनइहैं। कानी चाही, खोदर चाही, लूल, लंगड़, गोरहर, करिया, जस चाही जस बनाई दिया तुहाँ हम। हे, ओका देखे हो मियाँ खलीफा का? बाबा वही मेर बनाई दियो। हाँ, मियाँ खलीफा, बाबा का जाने, बाबा का जाने मियाँ खलीफा का? रामेश्वर। के हुए के नहीं? हम रोज देखी था, का करी, बियाह ना भाई तब। तब तुम मियाँ खलीफा के जाओ, देखो अपने घरे, वह मियाँ खलीफा देखा देखा तोहार उमर कट जाई, जाओ। ना देखा बाबा, बियाह कराई दो। तू का न्याय छाटे हो, तू तो देखत रहे हो। अरे तब आपन बताई सारे, चल बैठा। तो क्या चाही? बताएन तो वही घात। अरे बाबा, मतलब सुग्घर, खूब नीक रहा है। बहुत नीक लागत ही, एकदम करेजवा में बसी हमरे। 31,000 रुपया लागी, तोहरे ले मेहरारू फिट ही। पैसवा अच्छा लिहा तो हन बाबा, बैंकों से भाई आए रहे, तो लेट हो गया मैं। बिलान सब आए रहो। लइका आवा के बा, वो मधुआन होई कहो बाबा, बताओ ई, वो फिट होके लेके परा का ना वो फिट है, बातचीत हुआ थे ओके। तो अगवानी कही। हाँ। तब साले तू 31,000 रुपया चढ़ाओ, फोटो देखो। हम वो बैंकों चला गया ना, पैसवा निकाले। गिनो ना भाई, गिने टाइम ना आई है। कितना है? कितना है वो? ये है 35,000। 35,000, 4,000 बेसी है। तब का? तो तनी भर और गोरहर के दीत है। हाँ बाबा, अब हाँ? कह देवो तो। 4,000 बेसी है तो तनी भर गोरहर कह दी। हल्का है बाबा, हाँ? हल्का सा एक ठो और फिल्टर मार। हे, हाँ। गोबरा, 4,000 रसियन घत करवा देते। रसियन के हुआ? हो जाई, हो जाई, हाँ? हो जाई, हो जाई, हो जाई, हम वापस बतवा लेब। देखो फोटो, हाथे में लियो भाई। फिर अपने मेहरारू के देखावत हो। तब कहाँ दूसर मेहरारू पाई? कहाँ बनाई ली जुरतई? अरे सारे दोनों मिला छोटा साँड़ है। अब ओका हम हैंडल कर लिया बाद में गोबरे, तू परेशान ना हो। आप देखो। बहुत सुकून मिलत है। अब सारे सुकून का पैसा ए भैया, जाओ तू। कै चुम्मा लिहो? तीन। तीन चुम्मा लिहो? हाँ। पैसा बढ़ाओ। अब ना है बाबा। ना है तो काहे चुम्मा लिहो तू? अब ऐसे काहे करे जब लगावत हो का तू? अरे बर्दाश्त ना है बाबा, दिया कितना खूबसूरत ही कहा तो बताई। पैसा बढ़ाओ, नहीं जाओ भैया। तब जाई तक कमवा करवा दो बाबा। कमवा हो जाए, पैसा 15,000 और दे परी तुहें। गोबरा, कोनो में सेटल करा दो। हम बाबा का 10,000 दिए परी। मान जाओ बाबा, मान जाओ। हैं? मान जाओ, दसे पा। हम काल लायक आपका दे देबे ना। ठीक है तब। हाँ। हाँ, बगैर पूछे तू चुम्मा ले लिहो चट दे। अरे बाबा से पूछते बगलिए बैठा है बाबा। हथवा से लिया ना, का मुँह नहीं लगा। चाहे जस लिहो। मोबाइल लिहा हो? हाँ, मोबाइल लिहा। काल तोहरे लगे 11:30 बजे फोन आई। अपने आई कि नंबर? अपने आई। अपने, अपने। ऑटोमेटिक? ऑटोमेटिक तोहरे नंबर पर आई। फोन। यही दोपहरी में कच्छा बनियान पहिर के वल्ला रही है। चाहे जस वल्ला रही है, कच्छा बनियान पहिरे वल्ला रहे, चाहे पैंट बुशर्ट पहिरे वल्ला रहे, तोहरे लगे फोन आई, आराम से बतवायो। ना, हम चड्ढी बनियान सुनो। पहिर के वल्ला। बतवायो होसे, तोहार जीव कहीं मिला, बलाय के मिल लिहो। सही हो। मगर फरके से बात किहो, ज्यादा चुम्मा चाटी ना किहो, कोनो बात ना किहो, शादी के बाद ही कुछ बात हो पाई। तो उ तो सभ्यता हुए बाबा। हाँ, जैसे बहुत जने लबलबा रहत हैं। हाँ। कि जैसे जैसे पानी जैसे पकड़ चबदा लिया था। 40 साल के तरसा हन। हाँ। और ये मेरे गलत काम ना करे। तो शादी के बाद में अपन मना होई जौन किहो। बाबा, हाँ? जैसे चिंता ना करो, बेकर वैसे वो सब ना काम करत। का करी मेहरारू? अब वो ऐसा साल लड़के बाले खरती हूँ, कौनो मेर करी अपन अब मना हो जौन करे, हम में का करे खाओ का कुल? कमजोर हो गई। हाँ, ठीक है, जाओ तब। तो 12 बजे? 11:30 बजे, 12 बजे नहीं, 11:30 बजे। अच्छा, 11:30। हाँ। बाबा, सन पता है। सन पता है? नहीं हो। हाँ। वो झूठे कहा थे। जाओ, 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 जाओ। चलो तो पाए लगे बाबा। अच्छा, लेकिन हे, तै जा रे, हम आई था थोड़ी देर में ना। ठीक है, चलिए। हाँ। गोबरे, अब दुकान बंद करी, पैसा करिया का लबर लबर करत हो। अरे तो हमार हिस्सा लाओ भाई। तोहार हिस्सा? हाँ। अबहीं है कमाई शुरू भय है, और तू पहले न करकच कह दियो भाई। अरे तो 40,000 कमाने का लाओ ना कुछ तो। तो हमें तो 40,000 कमायन, कुर्ता लायन, 120 रुपए के आई लंगोटी लायन, तब कमायन कि वैसे कमायन, और मेहरारू हमार जाई, तू का, तोहार का लाग है भाई? तो मेहरारू तहार जाए, हम के केहू कुछ नुअच ली? और नुअच लिए तब? नाही, हमें कुछ लाओ। देखा फोटोइया चुम लीन तब होका छोड़ी है। तो फोटोइया कहूँ तो सही सही कर दूसरे कोनो अबहीं ना मिल पाई गोबरे, साफ बात बताई दी था भैया। अरे कुछ लाओ भाई। 100-50 कहो दे दी चाह पानी भरे। 1000 लाओ, 1000। 1000 बेसी हो जाए, 500 ले लियो, तोहार कुछ लाग लीन नाई है। लाओ, अच्छा, वह हाँ। शुरुए में बकचोदी पियले लागे, गाहक लाग मन कही। अब तू गाहकी लाओ, अब की दिया। हाँ? चलो, जाई थे तब। हाँ, हमहू चली थे, रुका रहो, कुल संहर करवा लियो, हलो, मोबाइल धै लियो तो जेबी में, कुर्ता फाट है। सिगरेट वो तो खतम होइ गया। दुइये ठू लायन है, उधार चल बैठा, पैसा कहाँ रहा हमरे पास? चलो, अब जाओ, पूरा पैसा दे दियो। हम ना चूसबो ना तब। हम ना चूसब, चूस लियो तू। चलो। चलो। एकदम जीव कच्चा होइ गए बाटे। पता नहीं कहाँ सुबेरवे के निकसा है, अबहीं तक आए नाई घरे, एकदम कचाई गए हैं। ना कुछ बनावे के बा घर में, ना कुछ। का हो कही अब, बप्पा हमरे लाई कहिया एकदम से। बाबा पाए लागी। अरे बाबा पाए लागी, अखिया तोहर चुअदा है। का के हुआ अखिया तू? अब हम्मे का पता कि तू हो दादा, ई कौन मेर अब पहचाने हो? हाँ, पहचाने। ऐनको उतार दी। हाँ, और ई कुल काहे पहिन लियो दादा? हम राड़ी कह दियो, हम्मे सधुआई गयो। सधुआए ना आए गए, तू कच्चा किहा रही बिल्कुल हम्मे। वही दिन कहियो हमरे करिया जब बात लाग गए कि हम भाग जाबे। अच्छा, हाँ। तो ई का, तो सधुआई गयो? अब तुहें जब से गौना दुआंगा आवा, जब से लगही रह गया। हाँ। अब तू चली जाबो, हाँ। तब रह पइबे हम? नहीं। तो हम कहन कौनो जाल विद्या करी, 10 रुपया कमाई। अच्छा, तब हाँ। ई पहिने से कौन तो पैसा मिला? तोहार बुद्धि कटा है, का बताई हाल, मेहरारू के अकिल कहाँ होत है? हले पैसा ले, देखे ना कबो जिंदगी में पैसा। इतना पैसा? अब ले जाता है, चाहे काने के ले, चाहे निकुनक ले, चाहे साड़ी ले, चाहे गाड़ी ले, मना हो जवन ले। हाँ। हाँ। हमें तो पता ही नहीं रहा कि तू इतना रुपया कमाए सकत हो। अब यह कमाई रोज रही। रोज? हाँ। तब तो हम लोग राजा हो जावा जाए। अब कौनो शक है? तब? अब खुशी हो? बहुत खुश है। हैं? बहुत अब ज्यादा। जाबो छोड़ के हम्मे? ना, अब कहियो नहीं जाबो छोड़ के, कहिया गए ना तुम्हें छोड़ के, वो खाली कहत रहे हैं। हाँ। तब का, जाई थोड़ी ना। ले जाओ, समकिया के धैलो पैसा। हाँ। हाँ। और पूरा दोपहरिया परेशान हो गया हम। चाय वाय बनाई देत बा? आय? चाय बनाई चाय ना बनाई, बनाओ। हाँ। चाय बाद में बनाई संझा के। हाँ। आओ चली तनी भर दोपहरिया है। हाँ, आओ चली तनी भर लेट जावा जाए तो। हाँ, चलो। हाँ, तनी गोड़ हाथ दबाए दो, हाँ। बहुत पिरात है, बहुत बोले ना आज। बात और रहा रे। का? बैठ तब बताई। का भय? बिजनेस हमें चालू रखे के, बंद तो करे के नाई है। हाँ। तब? तो एक ठो मोबाइलिया मा दुई ठो नंबर हम तोरे डायल के दीत है, और एक ठो पा 12 बजे कई के दुई बात बतवाए ले। 12 बजे? 12 बजे एकदम करेक्ट। हाँ। और एक ठो पा 11:30 बजे कई के। तो मने कैसे बतुआ बा? के हुआ, मेहरारू है कि मरद हुआ? मरद हुए। अरे हम भला मरद से बात। आखिरी बताओ, तुम्हें पैसा प्यारा है कि दुई बात बतुआए प्यारा है? दुई बात बतुआए लिहू, का हाल चाल है करे जाए, ऐसा वैसा उल्टा सीधा दुई बात कह ली। बुरा तो नहीं लागे? हमें कौन बुरा लागी? हैं? मने बात बतुआए कुछ कोई काट ले जाई तोहार? नहीं, अब बात है तो बतियाई लेबे। हाँ, दुई बात बतुआए ले उनसे और दुई बात उनसे बतुआए लो, मामला फिट है। फिट है तो। हाँ। कै बजा? अबहीं तो देख तो। अबहीं कै बजा? असली 11:30 बजत बा। तब 11:30 में लग टाइम होई गए। होई गए? हाँ। तब ई लगे लगाई का, डायल कर दो नंबर, और लगा के ला, मोबाइल लाओ, कहाँ धरे है? कहाँ हम ले आई मोबाइल? अच्छा, तब ले जा, पैसा धइ के आओ, चट दे, मोबाइल लेके आओ, पट दे। जाए थे। हाँ, ले आओ, नहीं खराब हो जाई मामला, बाबा की शक्ति कम हो जाई। अरे, का करत है? आई गए। और पैसा तू कब्बो जिंदगी में नाई देखे हो, हथा में लिहे घूमा थी, वो अब्बे तो लौलियान रहे, गोहरावत हो, वाह, वाह, तुरंत मोबाइल लेके चली आए। अच्छा, अच्छा, ठीक है। हेलो, ज्यादा रफली ना बतवाई, समनवे बैठा है, हिसाब से बतवाए लियो। हिला के बतिया ली? हाँ, फोन लाग है, बतवाओ ही। हेलो। हेलो। हाँ, का हाल चाल बा? अरे, के बोलत हो? बाबा एक जने रहे, उन्हीं के माध्यम से तो नहीं बोलत हो? हाँ, हाँ, हम उन्हीं के माध्यम से बोलत ही। हाय रे बाप, कसम से कब से हम तियल धरे बैठा हैं। का करे तियल? अरे, तियल धरे न बका, कुल ना जानो तू। हाँ। तब और बढ़िया है, अच्छा। हाल चाल ठीक बा? अरे अब बहुत बढ़िया, ओकर कुल न पूछो, सब ठीक है, ठाक है। फोटोइया में तोहे देखे ना, वही लागे जो तूने का बताई, पफ वफ लगावत हो का? नाही। हाँ। कह दे होता नहीं बड़ा है हमार। ये के बगलिया बोलत? अरे केउ नाई हुए। तो बताओ, ई का लगाए? कुछ नहीं लगा रहे हैं भाई, वैसे मिलत है वो। हाँ। लेकिन जब तू हमसे मिले आयो ना, तो लैगी पहिर के आयो। लैगी पहिन के? हाँ, जौन एकदम से चपकिया रहत है, खूब कसा, कसा, कसा। अच्छा, ठीक बा, जब आई तूसे मिले तब उहे पहिन के आई, कुल ठीक है? गोटा गोटा लान रहत है। हाँ, वहाँ तो रहता है। हाँ, और ऊपर वैसे चपका हुआ वाला पहिन लियो ना, और निचवा ई बिचवा में ढोढ़िया देखाए। अच्छा ठीक है ना, अब बाद में बात करी थे, ठीक है? नहीं, रुकबो, सुनबो। अरे 5 मिनट खाली, खाली रुको बस। और ढोढ़ियो देखाए और पिछवा से वो पफहू लगा लो दोनों का। अच्छा ठीक बा, पहले रखो फोन। ऊंच रहा है। कितना हरामी है। हरामी तू कम नाई है, खूब जवाब दिए थे उलट उलट। तो मने कहे वो बतियाई अच्छा, चलो छोड़ो, एक ठो और बतवा लो, हिला के छुट्टी रहे बवाल, नहीं दादा हम चला जाई कहूँ यंते, नंबर डायल के जाई, पकड़ झोंके रहो तू। हिला के फोन और बतवा लो, छुट्टी हो जाए। लगाओ। हेलो। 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 हाँ। हाँ जी, का हाल चाल है? ठीक है, के बोलत हो? हम आपके चाहे वाली होई। अच्छा, जे बाबा जैसे कहीं नाव नहीं बोलत हो ना? हाँ, हाँ, वो नहीं होई हम। और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया है। तोहार याद आवत रहा तो हम सोचेन लाओ लगा के बतियाए ले। अरे अच्छा, तोहार फोनो आइ गया तो ना जियरा गदगद, का बताई। अवजिया जैसे कोयल का है, इतना नीक बोलत हिउ कि दिल में जैसे का बताई तुमका। अच्छा, करंट दौड़त होई ना? करंट कहत हूँ कि 440 में 11,000 और 35,000 लेके बैग दौड़त है। हाय राम, कहीं जर के राख ना होई जाओ। नहीं, नहीं, जरब नहीं मत करिए जा। अरे, तहार चाहे वाले हम हो। अच्छा, ठीक बा, अब बाद में बात करी थे, ठीक है? थोड़ा काम बा। ठीक है, बाद में बतवाए, लेकिन एक ठो बतिया सुन लियो। का? I love you. रखित बा ना, बाद में बात करी थे। ठीक है। I love you बोलत है। I love you बोलत है, हरामी सारे जरा हैं बिल्कुल। हेलो, का पैसा धरो बताई। आओ चली, अब कहूँ ना बातचीत करे के है, मोबाइल धरो जेबी में, और चलो गोड़ हाथ दबाओ, पूरा पार हो गया दोपहरिया। चलो, आओ। चलो गटइयो दबाई दियो। फोनवा काहे नहीं लागत, 2 दिन होई गए, फिर बहाई दिही नंबरवा। ओह नो! का बताई, तब से फोनवा कई दिही सी, करेजवा में ऐसे दौड़त ही, यह कोनवा से यह कोनवा तक आवत ही, लेकिन फोनवा नाई लागत। कही रहा 5 मिनट बाद लगाई थे, नाई लागत बाबू, का बताई। यह का भवा भाई, आज 2 दिन से बड़ा, फिर स्विच ऑफ है हरामजादी का। अब बताओ का करी? इन्हें सार कहीं गोबरू का पियली थे, सारे नहीं कहीं ना। सुनो तो हो बिलान दास। का भरे? अरे यार, वो जौन बाबा हियाँ गवा गए रहा। हाँ। तहूँ गई रहा ना? तब? अरे यार, ई फोनवा के चक्कर में अरे यार, वह तो दिक्कत हमरे है यार, कचाहिन मचा हमरे गोबरा सारे खेरे जाइत है हम। हम हो यार, वही खेरा रहे। मने बताओ, पैसा दे दिहन यार, फादिल 20,000 रुपया हम दिहन। अरे हम 35 दिहन है बाबू। ना तो उन्हें गोबरू का चलो बात करो, उन्हें बाबा के घरे ले चले, या तो पैसा दिए तो लड़की दिए। चलो हम वो सब चली थे। हाँ तो चलो। चलो। या सार बैठ, या बैठ, ये बैठा रे। अरे सार चाय पियत, चाय पियत साले। साले नहीं कौन सारे काहे ना आवरे? हमार सार 20,000 गोड़वाई दियो हरामी साले। सार हमार 25,000 गोड़वाई। कौन बाबा रहा सार? का बा, पहले बतिया बतइबो यार। वही बाबो जोन करा सदिया करावे का, एक दिन सिर्फ 2 मिनट कहते फोन आवा है, बस तब से फोन ना आओ। हमसे 1.5 सेकंड बतवान नहीं। तू कितना दिया रे? 35,000 भैया। हाँ। तब यार 35,000 में उ कुल ना मिलत भाई। तो बियाहवा कब होई रे? बताओ, बताओ सारे, चल बताओ कौन बाबा रहा सार? बताओ नहीं तो अब यहीं मार डारा तुम्हें दबाई के, पकड़ लाओ घेसवा तो चीर दी। अरे जैसे बतिया सुनो पहले। पकड़ या, हम चीर दी बिचवा से। फाट जाई भाई, फाट जाई। जैसे पहले आ सकत है यार, कोनो प्रॉब्लम होए, काल परसों आए। प्रॉब्लम शराबलम ना है, मोबाइल स्विच ऑफ, पहले चलो वापस बात कराओ। स्विच ऑफ है? अरे, 2 दिन से लगाई तो फोन नहीं लागत है, वही दिन से। तब चलो भाई, हम वापस बात कराई दी। चलो, बात कराओ। चलो। चल, चल सारे, चल। कहाँ है बाबा साहब? कहाँ है? ताला लाग। कहाँ है रे? देखी थे अंदरवा, का पता हुआ। ओ बाबा। अरे यार सर, बहिरवा ताला मारा है तो सार अंदरवा बाबा रहे हैं, चूतिया बनाओ तो साले। फोन लगाई था भाई यहीं को। हाँ, तो लगाओ सारे फोन। फोन लगाओ ना, मार के कथरी का जब सार का। इनका गोड़ा हाँ। ओह नो! का भा? बंद है भाई मोबाइल। बंद है साले तो। मत, मत, हट। पैसा दे हमार पैसा, जाने हो। बताओ सारे, पैसा दे हमार। हम ना दियो रा भाई पैसा यार। साले तो तू ही तो बता रहा, बैठाओ इसी कुर्सी पर, बताई। बैठ। बैठाओ तो बताई सारे। बैठो। सारे कतरा ते घूस खाई थे रे, मैं कतरा खाई थे। हम यार एको रुपया ना तू खाए हो चाहे ना खाए हो, ई दुई बात कहती ना, हम 20,000 ना दे पइबे। तो तुहरे सब यार कौने रंडिन से बतवा लेव भाई? अरे यार, रंडी कहाँ बात करे रहे, बताइए, पता नहीं कौन रही हुए। यही तो कही रहा कि 12 बजे फोन आई तोहे लगे। अरे यार, 12 बजे आवा फोन हमरे लगा। हमरे लगा तो आ रहा भैया। लेकिन यार, का तब आओ, तब बात खत्म। पटका साले नहीं का बात के बाद, शादी के बात भैरा साले। पैसा दे हमार साले नहीं करे तो पकड़ कैसे गलुका दबा दे, देबे पैसा कि नाहीं? हे, हम तो कहते ना दिए ना। हाँ। तो ही चक्किया माला मुड़िया डाल कर हैंडल लगा चलाए। नहीं भाई। गोहुआ जस पीसा जाता ला, पीस दिया जाए। हाँ। देबे कि ना सारे? रहा दियो यार। फिर सार, फिर सार कहीं रहा दियो, रहा दियो। ये बताओ तो। पहले एक तो अद्धा उठाओ, मार दी, मुड़ा फूट जाए, ना बाबू, ना, ना, ना। तो पैसा दे। पैसा दियो तू। कब देबे? 1 महीना टाइम दे दी। 1 महीना टाइम ना, हमें सार काल चाही कि तो आज चाही बस। तब यार गांड मरग लाई दे दी भाई। हाँ, तू है मरग लाओ, लेकिन हमें पैसा दियो। कौन सार मारी? हम बताए, जब मिला है। हम ही मार ली। सार हाँ, तो ठीक है। अतना हमार दिन गिरा है, सारा गांड मरवा यार। सार अरे, सजा ई सब, ई सार अश्लील बात करत है, हरामी साला। पैसा देबे कि नाहीं रे? पैसा दियो। देबे कि ना? एक हफ्ता में ले लियो भाई। एक हफ्ता ना, काल के बात करो। काल पैसवा चाही सुबेरवा। अरे लाओ यार, गोहूँ वोहूँ पिसाए लो हमरे क्या भाई। यार, हमें गोहूँ पिसाए 20,000 कैसे अब तो होई रे? अब साथ तो थूक के चला। देबे पैसा काल कि नाहीं? थूको बिलान दास। नाहीं। काल, काल दे दियो, काल दे दियो भाई। ठीक है, काल दे दे सारे। और मोबाइल का सारे कहाँ? हे यार, भाई, निकाल। ये वही फोन तो थूक चाट। ये मोबाइल हम लिहा रहा, जब तक कि पैसा ना देबो तब तक। हे चश्मा लिया छू यार। हाँ, तो हो ले। ओह नो! या कौनो यंत्र लगाए है, हो ले। पता नहीं कौन चीज रखे हुए। अरे भाई यार, वो काहे का हम नाहीं देब, जौन कुछ है कुल ले। काम के चीज है यार, वो चाहे जौन चीज। ओकरे बिना हम सुनी ना पाई थे यार। हाँ, तो ना सुन पाइबो तो ठीक। और चल ले। अब अगर ना देबो काल, तो अरे कैसे ना दे अरे यार? मेहरबा कर ही यार, हमरे उठा ले चला के। हाँ। हम मोहम्मद जब बिलांदा बकचोदी पे बता दो। ना, चल, बस अब तो सही चीज बताई, हाँ। चल। हे भाई, हे, दे दे, दे दे, काल यार, दे दे। हाँ, तब ठीक है, काल मिलो। हाँ।